ए भैया, ए लखन, रुको यार, अच्छा, ए भैया। पालागी महाराज। जय, जय, जय। करौदी चलता है? हाँ भाई, करौदी चलत बाटी। हमहू के लिया चलता है। चला। का लिए चलता है? भाई, ये देखा, तोसे झूठ न बोला, हमारे रिश्तेदार आवत हैं, जाना? अच्छा। और खिले पाउए। हाँ। हाँ, और 1 किलो मुर्गा लेबे। पाउआ मुर्गा लेबे? हाँ। मतलब अपनो बेधरम होबे, अपने रिश्तेदार के बेधरम करबे। तेमन कौन राजू बेधरम वाली बात बाटे? अरे राजू, ई शरीर है, एका तू बेधरम करबे? ई मंदिर है, तू एका बेधरम करबे? हम ना समझ पावत है तोहार बतिया। ना समझ पावत है? नहीं। जैसे एक तू अगर अपने दुआरे मंदिर बनवा ले, मान ले। हाँ। और ओहमे अगर केहू ले जाके मांस फेंक दिए, हाँ। तो का करबे? ओका सार काट डारब। ओका काट डारबे? बिल्कुल। और ई तोहार शरीर एक मंदिर है, और एमे तू खुदे मांस ढकेलत है, समझ में नाई आवत तोहरे। देखा महाराज, दुनिया भर के हमें कहानी जिन बतावा, चले खोज चला। ठीक बा? अरे हम तो चलते ही यही तोहरे साथवा, लेकिन ई बतावा, शरीर एक मंदिर, एका जानता है कि न्याय, पढ़े है कि न्याय? हर शरीर, हर प्राणी के शरीर एक मंदिर है। हाँ भाई, ये बात तो सही कहा। ई मानत है? बिल्कुल। और जैसे जौन मंदिर वो बनवाए हा, ओहमे अगर केहू फेंक दे तो ओका काट डरबा। बिल्कुल काट डरबा। और एहमे जौन बा तू खुदे ढकेलत हा, तो अपनो कैसे काट डरबा? बात सही कहा था भाई, ये तो बहुत बड़ी गलती करता है हम। गलती करता है ना? बिल्कुल। हाँ, और तोहरे ई समझ में ना आवत, जैसे हर मंदिर में भगवान के वास बा, और हर शरीर के अंदर प्रभु के वास बा, तो तोहरे अंदर कैसे प्रभु के वास रहे, जब तू ढकेले रहबा उल्टा सीधा चीज? सही कहा था भैया, आज के बाद हम गलती कबहू न करब, और न मांस और न दारू पे हाथ लगाउब, न खाब, न केहू रिश्तेदार के हम खियाउब, बल्कुन जौन हमरे नून रोटी रहे, उहे खियाउब, खाए खोए खा अरे जाए। जाए पनीर ले लेबा, पनीर बनवबो, उहो ठीक लागे भैये। कौनो जरूरी बाटे कि अपनो दूषित हो और रिश्तेदार दूषित करे? लेकिन एक बात हमरे ना समझ में आवत भैये। हाँ, बताओ। ठिकवा अब देखी था कि दुनिया के ब्राह्मण जुटा रहा थे, शीशी, हे भैया शीशी दे दे, हे भैया बोतल दे दे, और बगले देखत है मुर्गा तलवावत है, खात है। वो सब राक्षस हैं भैये। जैसे रावण बहुत बड़ा पंडित रहा, लेकिन यही कुल के नाते वो राक्षस कही गए है। राक्षसी प्रवृत्ति के नाते राक्षसी भोजन है, तामसी भोजन है, ऐसी शरीर में तामस आवत है। बात तो सही है। तो जब ऐसे करबे तो तामस आए जरूर। भैया, आज बाद हम गलती कबहू न करब, आपन शरीर साफ रखब, ताकि देवी देवता के हम चरण छू सकी। लंबी उम्र निरोगी काया, शाकाहार की अद्भुत माया। समझ में आई गे? बिल्कुल भैया, समझ में आई गे, बैठा हो चली। चला।